मालती हो। का हो? देखत हऊ, जौन कल्हिया वीडियो तू डाले रहू न, हमहू है एमा देखा। हाँ। 28 मिलियन के। हमरे नाते गा है, आई है। तोहरे नाते थोड़ी गा है। चाहे हमरे नाते गए होय, चाहे तोहरे नाते गए होय, अब तो हम तू एक हई न। अच्छा हटा, हमरे भूख लाग बाटे, चला दाल भात चाट लेई। दाल भात चाटबू बाद में, पहले हम ई कहत हई न, चला हम सब न वीडियो और अच्छा अच्छा बनावा जाए यार, फिर कितना पॉपुलर होत हऊ तू। खाना तू बने दिहे। हम खाना बना लेब। हाँ, चला। लेकिन तू मेहनत से बनावा। त हमें का देवाइबे? जौन मंगबे। चला ठीक है। हाँ। अच्छा अच्छा गाना गाए। हमरे नाते वीडियो तोहार जात बा। हाँ, हाँ, गाओ, गाओ, गाओ। देवी दरबार में बजई द हारमोनिया, अपने हम देव जी के टिकवा गढ़ाई। हट, बिगड़ गया, उलाई गए। गाओ, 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 हम काट दे बीच में। गाओ। अपने हम देव जी के टिकवा गढ़ाई। ए भाभी, नमस्ते। देखाइला। नमस्ते। वीडियो बनत रहा। अरे भैया, बहुत नमस्ते बहनी, नमस्ते। नमस्कार भैया। नमस्ते। अब इनको नहीं पूछा तो आपके घरे ना पावत रहे, हम एक सुबेरे से निकली रहे हैं। हाँ, चला ठीक बा, कौनो बात ना बा। कहाँ तोहार घरा है? घरा हमार जहाँ बा, हम आप लोग से मिले आए हैं, वीडियो बनाई थे हम छोट मोट रील, हमार तनी सपोर्ट कर दे जा आप लोग। एकदम सपोर्ट करब, एकदम सपोर्ट करब। ठीक बहिनी, लगातार काम करा करा। हाँ, हमें देखा सब बहुत कुछ कहत है। हाँ। मेहनत करबू तो हम आगे जाबू। हे भैया, सपोर्ट कर दा। एकदम सपोर्ट करब हो। वैसे आपका नाम का हो? हमार नाम राधिका है भैया। बहुत क्यूट नाम हो आपके। वैसे आप क्यूट हबो करिन। Thank you भैया। हाँ। आप लोग से बहुत उम्मीद के, बहुत दिन से सोचत रहे कि आप लोग से मिली, टाइम ना मिलत रहा, केहू हमें लियाई ना आवत रहा, तो आज पहुँची एक सुबह से। सपोर्ट हम सब सबकर करी थे, सबकर करी थे, सब जब आगे चला जात है ना, तब सब हमारे सब पतरी में छेद करे लागत है ना हो। अच्छा। नहीं, हम ऐसा ना करब। वैसे आप कैसे चाहत हैं वीडियो आपके बने? बस आप लोग के संगे बनवे चाहत है। एकदम हमरे तरफ से एकदम सपोर्ट हो। मालती से पूछ ले। मालती, तू का कहत हऊ? जब तोहरे तरफ से बा, हमरे तरफ से बा। लेकिन हम आज ना, मतलब हम यहाँ रह के बनवे चाहत है वीडियो, घरे वाले हमरे ना सपोर्ट करत हन। ठीक बा, खाना न बनवे जानत हो? हाँ, हाँ, हम खाना पीना सब कुछ कैले। चला ठीक है, जब मालती हमारे इतना प्यारी जी कह दीन तो हमरे तरफ से एकदम रख लो, कितना खाना खाई है, उतना तो कुकुर बिलार खाई जात हऊ। अच्छा, अच्छा। हाँ। चला ठीक हो राधिका, तब रहा। ठीक बा भैया, चला भाभी, तब घर और दिखाई दे हमें। ठीक। चला एकदम। बड़ी टॉप लगत बहू। हाँ, नामो त राधिका हो, त काहे से टॉप न रहे। हमार फूलन देवी है ना, ओकरे सामने त एकदम बेकार लगत। मालती भाभी के संगे ना 10 दिन अगर काम कर दे त हमार वीडियो एकदम वायरल हो जाए और विष्णु भैया त हमार सपोर्ट करते हैं। हे बहिनी। का भैया? ई विष्णु भैया के घर हो का? हाँ भैया, ये घर हो। का बे? तनी विष्णु भैया से मिले के रहा। बाटेन? नाही, रुका, देखत है, बुलावत है, अगर होइए तइहे। रुका रहा। अरे विष्णु भैया, घर त बड़ा वीआईपी हो, यूट्यूब से बहुत अच्छा खासा लगत कमाए हैं, इतना वीआईपी घर बनवाए हैं, देखते ही त हमार पूरा करेजा गदगद होई। विष्णु भैया त बड़ा वीआईपी घर बनवाए हैं हो, अगर हमरो सपोर्ट कर देते हैं जवन हो, हमरो चैनल मोनेटाइज हो जात, हमहू कमाए धमाए लगे, त विष्णु भैया के नाई घर बनवाइत, सोचत है। बैठी देखी विष्णु भैया आवत हैं। फिर मारा मारा बोल। कहो लड़किया, विष्णु भैया कब से बुलावे के देखात ना है, लागत बाटे ना का, आवत ना है न अबे तक। अरे हे आ गया विष्णु भैया, जय राम। नमस्ते, नमस्ते भैया। भाभी, खुश रहा, खुश रहा, खुश रहा। तो हरदम दांत फाड़त रहत है। हरदम हमें देख के जरत रहत है। भैया, कुछ हमार जरूरत तबे तोहरे लगे आए हम। अरे बतावा भैया, का जरूरत बा? यूट्यूब पे भैया एक ब्लॉग एक चैनल बनाए है, वह चैनलवा के बारे में कुछ सोचत है, अगर हमरो मोनेटाइज होइ जात, कुछ हमहू कमाए लागे भैया। तोरे ढील काटत बा, केहू सामने खड़ा बा? अरे भाभी, अबे बाद में देख ले। के सब ना ढील परत का। चला ठीक हो भैया, हम आपके जरूर सपोर्ट करब, ऐसन कौनो बात ना हो। ठीक भैया, 5 दिन अगर आप हमार साथ दे देते ना, हमार चैनल मोनेटाइज हो जात भैया। 5 दिन साथ दे के मतलब? 5 दिन भैया सोचत है, हम अपन के यहाँ आप रहे देते हैं और हमारे चैनल में कुछ काम करते हैं, तो हमारे चैनल जौन मोनेटाइज हो जाए। का हो मालती, बनाए खिए लेबू? हमरे नाते चैनल इनकर उड़त बाटे। राधिका है बनाई है ना, जौन तोहर मन का है। चला ठीक भैया हो। ना 5 दिन रखे थे, लेकिन 2 दिन रहे भैया अपने की है, लेकिन चला ठीक हो, जैसे राधिका है वैसे तोहू रहा, कौनो दिक्कत ना। वैसे आपका नाम का हो? हमार नाम भैया जवन हो अर्जुन हो भैया। अच्छा, अच्छा, आपके गांव कहाँ पड़ी? वैसे भैया, हमार गाँव बहुत दूर ना बा, आपके बगल में गाँव का है भैया। अच्छा, अच्छा। गाँव नाव का पूछत है, कहता कि यूट्यूबर होइहैं, यूट्यूबर बना है। अबे भैया, यूट्यूबर है ना, कोशिश करत है यूट्यूबर बन जा। अरे चला, सब जीरो से चालू करत है, कौनो दिक्कत ना। भाभी, युवराज रोवत है, कपड़वा न जाबू आने। चला हो युवराज, हमें कपड़ा देवाई त। हमें त अइसन लागत ना, तू इतना परेशान करत हू, इतना परेशान करत हू, तोहरे बिना ना ड्राइवर रखे के पड़े। हाँ, हमरे लल्ला बिने, हमें बिने तोहे टाइम नाई बाटे। ड्राइवर हमें केउ मिल जात ना, तो ओके रख लेइत हम। भैया, ड्राइवर जरूरत हो का आपके? हाँ भैया, गाड़ी केउ चलावत, इनकर हरदम फरमाइश। भैया, ड्राइवर हम हई, चार चक्का, दू चक्का, कौनो गाड़ी कहे हम कुल चलाई लेइत है। कहो मालती। रे भाभी, तार काम होई गे? रख ले भैया के। रख ले। चला ठीक है भैया। भैया, आपके अगर नाराजगी ना होए तो हम मैडम जी के लिया जा सकित है। निक चलावे जानत है? हाँ, एकदम, चाहे जैसे कहा, एकदम कौनो दिक्कत ना बा। हमें आज 4 साल हुई ड्राइवरी करत। चला आवा, बैठा भैया, पानी वानी पिया। चला भैया। आओ मालती, चला। अब आए हम तोहें लिया के चलब, या तो हमारे भैया के साथे तोहें भेजब। आओ राधिका। अरे भौजी, का करे परेशान होए लागू, जवन हम पानी उनी पी के आए रहे। परेशानी कौनो बात ना है भैया, पिए। तोहरे परिवार में भैया के के बा? हमरे परिवार में जवन हो, हमार माई और हम, बाबू पहिले मरियन, आज 5 साल होई और केहू बावो ना। अच्छा, अच्छा, जे आए भैया एक दिन न मरबे करे। हाँ भौजी, सोचत है, यही बहुत गरीबी बाटे जवन हो, अगर तोहन लोग हमार सपोर्ट करे त कुछ हमहू आगे बढ़ जाइत। तू ना हिम्मत जिन हारा, सपोर्ट हम सब करबे। एक दिन सब ऐसे परेशान रहत है, सब आगे जात है। अगर बियाह उआह भा होत ना, मेहरारू के लियाई देता त और जल्दी वायरल हो जाता। नाही भौजी, बियाहवा जब भा होत तब कौन दिक्कतिये रहा। चला ठीक बा भैया, हमें भौजी जिन कहा करा, हमें अपन भाई, हम तोहें अपन भाई मानित है। चला अच्छा ठीक बाटे, जौन बहिनी कहा करब तब। हाँ ठीक बा। ठीक बा। तनके हम चली जाई घरे में, देखी खाना पाना। चला ठीक बा, जा। राधिका देखत है, आई है ना, उन्हों वीडियो पर सपोर्ट है बिना आई। अच्छा, अच्छा। हाँ। अच्छा, जौन हो हइन का? हाँ, जौन आइन तोसे मिलिन पहले। अच्छा, अच्छा, चला ठीक बा। पी ल पनिया। पी ले, ले जा, कौनो दिक्कत ना, हम पीब है। का हो मालती, पानी वानी पियाऊ? हाँ, पानी तो पियाए दे है, मार मिठाई उठाई लिया रखे है। तब? हमें बजारिये लिया चलता कि नाहीं? अरे यार, बजारी बिहान जाऊ, अब शाम होइ गए, रहे दे जाए के। युवराज हमार जड़ात बा, तू कहत हा शाम होई बिहान जाओ, हम जाबे। जब हम कुछ कही थे तबे ऐसे कहत है, तोहरे पैसे ना रहते। तू काहे फूलन देवी इतना गुस्सात हो? हट, हमें छोड़ मत। कुकुर का जानी कहाँ के। हमरा आगे बरत बा एकदम। हेलो दोस्तों, देखिए मेरी फूलन देवी मुझसे फोन नहीं आई भे मोबाइल ये। मुझसे गुस्सा कर रही है। फूलन देवी क्यों बार बार गुस्सा करती हो? वायरल कइ दे, वायरल कइ दे, वायरल कइ दे, वायरल कइ दे, हमार के कुछ न कइ पाए, कइ दे वायरल। फूलन दोस्तों, ये खुदे हरामी हो। कुकुर का जाने कहाँ के वीडियो बनवाए लगे हैं, कुकुर का जाने कहाँ के। हट, हम भाग जात है। रहो तो यहीं। दोस्तों, मेरी फूलन देवी आज मुझसे गुस्सा कर रही हैं कि बोल रही थी मुझे मार्केट ले जाओ, बस मैंने इतना बोला कि कल लेके जाऊंगा। चलिए दोस्तों, अब जैसा होगा हम आप लोग को जरूर बताएंगे, मालती आगे क्या करती है। और हो राधिका? और बढ़िया बाटे। वीडियो वीडियो बनाऊ? हाँ, भाभी संगे बनाए है, एक ठे गए से 80 के पहुँच गए बा। अरे, भाभी हैं तो उड़बई करे, और भैया साथे मिले हैं तो काहे ना। हाँ, हाँ, बस आप लोग ऐसे ही हमारा सपोर्ट करत रहें, कोनो दिक्कत नहीं बा हमें। एक बात कही राधिका? हाँ, बोला। जब से तू आए हो ना, तब से हम तोहें पसंद करे लाग हई। हाँ? हाँ। पसंद करे लगा भैया, हमार तो आज 10वाँ दिन पूरा है, भाभी हमें कहीं नहीं घरे जाए के, तो हम सोचत रहे आप लोग एक आखिरी वीडियो हमरे संग और बना देते तो हम जाए। पागल हो तू, घरे काहे जाबू? तब का करी, भाभी से बोली। जब तक हम चाहब तब तक घरे रहा। चला हम भाभी से बतियाई लेब ना, पागल है का तू? ठीक बा, भाभी से तब बतिया ला, तब हम ना जाबे। नाही जा जिन तू। हमरो जाए के मर्जी नाहीं बाटे, हम सोचत है आप लोग के संग तनी कमवा करब तो हमहू थोड़ी आगे बढ़ जाबे। हाँ, एखन तेरे साथे फोटो ले ली। देख कितनी स्मार्ट लागत हो। हाँ। मलतिया देखत होए, देखत होए, चला हम तू हट लेवा जाए। ठीक बा, ठीक बा। उल्टा पुल्टा। हाँ भैया, आप जाए। भाभी के संगे एक कई वीडियो बनाए के डाले, जौन हो देखत है, जौन हो वायरल होई। एकरे पहले वायरल नहीं होत रहा। अर्जुन। हाँ भैया। का करत है? वही वीडियो जौन डाले रहे, देखत है वायरल होई। हम कहत रहे ना, मालती के तू लियाई चला जा शॉपिंग करे, यानी युवराज के कपड़ा उपड़ा खरीदी ही। चला ठीक भैया। जाई? तू वीडियो बात करत है, हमरे नाते उनकर वीडियो चलत है। का हो? अरे यार, चाहे तोहरे नाते चले, हमरे नाते चले, हम तो एक होई गए हई। हमरे नाते चलत है और चलत ना, बड़का यूट्यूबर जौन का यो बटन धरे है, धरता पता लागत। हरदम खिसिया जिन करा, चला लिए एक जन भैया। ठीक बा, जात है। ठीक हो, लिए एक जन। चला भाभी, आवा। चला। चला, आराम आराम से चला। चला, ठीक बा, कौनो दिक्कत नहीं। कुल बर्तन तो धोए दिहे, अब चली जल्दी से खाना बनवे के इंतजाम कर ले। राधिका? हाँ। हरदम तू खटते ही रहा, तू पगला ना है का एकदम? हटा तू। अरे तो का भे? धोत है, हमने धोई दे। बर्तन धोवाई गए, हमके एक के धोए के ले चली, सब्जी उब्जी रख दे, फिर अब तू हमरे रहते काम जिन करा करा, मलतिये रहे भले काम करा करा। फुहरियो देख लइहे ना तो हमें कस देइहे। अरे हमरे सामने भले फुहर कही लेवा करा, लेकिन ओकरे समनवा जिन कहा करा। इतनी फुहर है इन्होंने का करी, कुल ढील उल ना है इन मुड़े में। वैसे कहत रहे ना। हाँ। वो गए मार्केट। हाँ। हाँ, आज तू हम तू अकेले है। तो चला हमरे संगे वीडियो बनाए दा। आ चला, आ चला। ठीक बा। लेकिन का? आवा। हाँ, ठीक बा। जल्दी से वीडियो बना ले, नहीं तब फुहरियो आ जाइए तो हमें चिल्ला लगी, खाना बनवे के बाटे। चला चालू करा। का बनैबा? अब ब्लॉग बनाए दा बोल के, ताकि सब लोग जितना आपके सब्सक्राइबर हैं, मतलब हमरो तनी सपोर्ट कर देंगे और का। चलो ठीक। देखिए दोस्तों, ये हैं राधिका जी, इनके चैनल का नाम है राधिका कुमारी ऑफिशियल। आप लोग से गुजारिश है कि आप इनके चैनल को ज़्यादा से ज़्यादा और प्यारा और दुलार दें। और हम दोनों की जोड़ी कैसी लग रही है, आप लोग कमेंट करके ज़रूर बताइएगा। नमस्कार दोस्तों, जैसे आप लोग इनको सपोर्ट किए वैसे हमें भी करना। आप लोग से बहुत उम्मीद है। राधिका हो? हाँ भैया। अब हमें वीडियो सीडियो ना निक लागत ही, आवा। हाँ, हाँ। तू हरदम वीडियो, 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 हमार दिमाग खराब हो जाता है। तनिके हमार मेडवो ना रहे, तनिके प्यारो भरी बात करा करा। तो हम सोचत हई, तोरे संगे संगे हमरो तनी चैनलवा आगे चला जाए, तो और अच्छी बात रहे। आखिर हम आए हैं वही बिदा। और एक बात ही बताओ, तू हरदम हमें भैया, भैया कहा तो हमें बहुत खराब लागत है। तब फुहरिया तोहार जान जाए तो हमें मार ना है। अच्छा। यही बिदा भैया तोहे कही थे और अब से भैया कहब। अच्छा, अच्छा, मतलब फुहरिया के सामने भैया, भैया, रात के सैया, सैया। हाँ, ठीक। अच्छा, ठीक बाटे। आवत, आवत। हाँ, ठीक बा, हम भाग जात हई, तू अपन ही देखा। हाँ दोस्तों, देखिए दोस्तों, मेरी मैडम जी शॉपिंग करके आ रही हैं। देखिए, अर्जुन उनको शॉपिंग करवा के लेके आ रहा है। देखिए दोस्तों, चलिए दोस्तों, अब का का लाई है युवराज के लिए, हम आपको दिखाते हैं। पहुँच गए भैया। यहीं रोक दे, यहीं रोक दे, यहीं रोक दे। यहीं रोक दे। ललवा हमार, लागत युवराज हमार सोई गयन। खड़ी कइ दे गड़िया। खड़ी कइ दे भौजी। दोस्तों देखिए, फाइनली मेरी फूलन देवी बाजार से सामान लेके आ गई है। बड़ी खुश है क्या तोहई देख के? नदिगाड़ू कुकुर का जनी कहाँ के। हर बतिये में वीडियो बनवे लगी है। गए तो ना देवावे कपड़ा। इसका बात का बुरा मत मानना, मेरी फूलन देवी थोड़ा दोस्तों, ये अपना पूरा पेमेंट हमें भी नहीं बताता है और अपने मर्जी से जो कहता है, जो अपने मर्जी से जो सब कुछ करता है। अर्जुन भैया, कोई दिक्कत तो नहीं हुआ? कौनो दिक्कत ना भैया। देख लिए दोस्तों, ये है मेरे ड्राइवर, मेरा कभी कभी फोर व्हीलर, कभी कभी टू व्हीलर चलाते हैं। हाँ। चलो मालती जी, चलो कुछ बनाए हैं खाना। हमें हट छुआ जिन, हट जाए ऐसे कुकुर का जनी के यहाँ के। दोस्तों, मालती पल पल झगड़ा करती रहती है। चलो मिलेंगे नेक्स्ट ब्लॉग में, तब तक लिए बाय बाय। चलो मालती। हट जा कहत है। राधिका। हाँ भाभी। देखा हम अपने युवराज के का का लिया है, देखा कपड़ा मस्त बाटे। हाँ देखावा, पानी पूरी खाए रहो कि नहीं? खाए रहे, उनके साथे गई हुई तब कुछ और रहा। तो लाओ ना, अपने खाए लो है। जाओ तो हम खाई आओ एक हाँ, युवराज पे एकदम मस्त लगी। ये देखा। तब पहिनाए दा बच्ची के। चला पहिनिहे कतौ जइही अइही ते। लल्ला सोई के बाटे, सोवाई गए रहे, दूध उध दे रहो। हाँ, दूध दिए रहे, भैया लइके खिलावत उलावत रहन, वीडियो उडियो बनाए रहन। चलो रखा दा, जाइद रखे। का बनी खाना उना? पूछ लो जौन कहे तौन बनाई दे। मछरी भात बनाई दे, तू बहुत बढ़िया रहा। चलो ठीक बा। मछरी भात ना हम बहुत तेज खाई थे। तो चटनियो भात तो तू बहुत तेज खाते, तोहरे वीडियो में देखे रहे। चटनी भात अबे हरियर धनिया खेते में नाई भे बाटे, आज मछरी भात बनवा। हाँ, तब भैया से कह दे मछरिया लेते आवे। ठीक बा। चला। ला घरे में रखिया बा। हाँ, ठीक बा। अरे राम रे राम। आधा खाना तो बनिए बाटे, मसाला वसाला नाय बाटे। चली सब्जी उब्जी देखी कहाँ से का करे के बा है। राधिका? हाँ। हरदम तू ना इधरे उधर करत रहत हो, एकदम हमार केयर करत हो? तब का करी बतावा? मलती इतना बा? नाही, ना है, बोला, बोला। हम ही कहत रहे ना, अब जवन जितना बना, बना, ओके छोड़ा। हे विष्णु, हमार घूमे के मन कहत बा। कत्तो लिया चलता, भाभी गए ना पानी पूरी खाए, खाए ना फुल्की, हमहू चले खावे। तोहे तो हमारो घुमावे के मन बा, लेकिन बात ई हो ना, मलती भाई तनिको शंका मंका करे, जान जाए ना, तो धइक पीट दे हम्मे। तब उन्हें तू डरात है, हमें ना घुमइबा? कैसे घुमाई, बतइबो कुछ? अच्छा, हम एक जुगाड़ लगा ले, तू टेंशन मत ला, अबे चलत है। अच्छा, जुगाड़ लगावत हो? अगर जुगाड़ लगाई लेते तब तो हमार तोहार चनिए ही रहत। हाँ, हाँ, चला, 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 अबे हम बाद में बतिया का बात है, चल। ठीक बा, ठीक बा। के वॉशिंग मशीन में पैसे ही ना होत बाटे। ए भाभी। का राधिका? हम बर्तन वर्तन धो दिया, बहुत तेज से पेट पिरात बाटे। पेट पिराता? हाँ। जा तुम दवाई ले ले। कैसे लेई? अर्जुन के लिया चली जा ना। अर्जुन ना हन भैया, अर्जुन भैया ना हन, देखाते अच्छा, नहीं। बुलावा युवराजवा के पापा के। हाँ, रुका, बुलावत है, कहाँ है? देखे के पड़ी, रुका, बुला के लावत है। हाँ, बुला के लेके आवा। का मलती, का बोलाई है? हम कहे ना, हाँ। राधिका के तबीयत ना ठीक बा, ले जान है, दवाई देवाए आवत है। हम ना जाब, हमार मूड़ पिराता, हम ना जाए पाइब। तू लिया नाटक? तू रह जाए, राजा क्लिनिक में दवाई दे ना। हाँ, अबे दुनिया के मनई आ जाई है, जाए बिना तोहे टाइम हो जाए, राजा क्लिनिक ले जाए देवा। भाभी देखो, थोड़ थोड़ बुखारो चढ़ता। जा जल्दी, ये साड़ी ना आवा बहिनी। हाँ, ठीक बाटे, ना आए थे। जा देवाई के आवा, तब तक हम लड़की संभारे है, यहीं खाना उना बनाई है, तबीयत ना ठीक रहे, कैसे ठीक हो, बनाई है? जबरी भेजत हो, जात है। हाँ, जा। कुकुर का जाने के हाँ के कतौ इनकर जाए के मन ही नहीं के हाथ। राधिका? हाँ। कब आइके बैठ गए, पता ही ना चला। अरे हम बैठ गए, तू चला तो। तै तो हवा हो जात है हमरे लिए। हाँ चला, आज हमें पानी पूरी खाए का बस। अरे चल तू ना आगे बैठ तू। हाँ, अगर स्कूटी हम चलाइत ना, तो एकदम उड़ाए के ले चलित, लेकिन चला पहले तू हमें पानी पूरी खियाए दा और चाउमीन खियाए दा। अब बतावा, अब रास्ते में बोला अच्छे से, का का कहत रहे? हमें पानी पूरी खाए के बा, चाउमीन खाए के बा, और उ मालती जन मोट मोट रोटिया खियावा था, का नाम है ओकर? पिज्जा इज्जा का कहा थे? हाँ, पिज्जा। हमें उहो खाए के बाटे। हम तोहे कुल खियाई देब, ठीक हो? हाँ। लेकिन तू समय कहाँ देत है तनिको हमरे पीछे? तो का करी, तहार फुहरिया मेहरारू आगे पीछे घूमत बा है। हम एक बात कहत रहे। बोला। आज ने एक ठे लियावत है दवाई। तब वो दवाई का है? तो दवाई उ है जवन हो, मलतिया खाना मिला के दे दहू। हैं? ओकरे बाद हमरे तोहरे पास टाइम ही टाइम। समझा कि ना समझा? हाँ, सही कहा था, डिस्टर्ब भी ना करिए। हाँ। ठीक बा, चला, चला, चला। ओकरे खाना में दे दिए, बुला जिन। हाँ, ठीक बा। लेकिन राती में सब सही हाँ, अबे खाना बनाए दिए थोड़ से, अबे और जवन तोहे ले दे एक बार, चला बाजारी में ले ले, ठीक? हाँ, ठीक बा। चला। चला। खाए पिए के एकदम हाँ, ठीक बा, ब्रांडेड, ब्रांडेड चीज। हाँ, ठीक बा। चली? हाँ। गिरा जिन? नहीं, ना गिरा, चला पकड़े है। का भा, कैसन सू सू करत है? बहुत तीखा रहा, बहुत मजा आई है खाए के। हाँ, तो खाए के मजा आएगी। हाँ। एक बात हम ही कहत रहे। हाँ, बोला। जवन गहना गुरिया तोहे देवाए है, हाँ, विष्णु। अच्छे तरीके से धरे। अरे हाँ, तो चला, उ फुहरिया के पास इतना दिमाग ना बा, समझ पाई। और जौन समनिया बा डिग्गिया में बा, हम चोरी से निकाल ले। हमरे डर लागत कहीं ओकरे समनवा कब्बो फुहर जिन कह दिए। अरे ना कहा, तोहरे संगा कही थे। हाँ। हाँ, चला, तीखा लगा बहुत तेज। चली? लेकिन भाई, एको सामान अगर एहर ओहर भा, तो बुरा हमसे बा। कुछ ना हो, चला। ठीक। राधिका? हाँ। हम ही कहत रहे, हाँ। जवन तोहे दवैया देहे हई, हाँ, हाँ। ओके तनिका संभाल के रखू, कौनो के भनक न लागे। ना, ना, ना। नाहीं त रातिन देई लगबू ना, अगर पकड़ाई गयो त हमरो सत्यानाश, तोहरो सत्यानाश। केहू के न पता चली, तू टेंशन मतलब खनवा त हमही बनाई थे। अच्छा, चला ठीक। हाँ, हाँ, चला। का जानी कब से लियाए ग बाटन दवाई देवावे राधिका के, अबे तक अउतई नाई हैं। नदी गाड़ू जहाँ जात हन, वहीं रहिन जात हन। का भाभी? आई गयो? आई है, दवाई खाए है और पानी उनी पी के आवत है। अब तक तो तोहार गटई सून रही। हाँ भाभी, तो चैन, चैन कहाँ मिले है? 50 रुपया खरीदे हैं, वही देखात रहा, पतिल पतिल रहा, हमके ले ले तो गटइया छुच्छे बा पहिन तो का हम पागल देखात है क्या? का? 50 रुपये चैन है तो सोने के चैन है। भाभी, सोने के ना, 50 रुपया का मिलाए ला अपने वाले से। सच्चो में हमें फूहर मत समझा, फूहर ना है। हम फूहर ना कहा थी भाभी तो हैं। युवराजवा के पापा, यहाँ आवा। ए! भैया का बोलावत हउ? अरे हम खरीदे, भैया ना देखेन एका। तोहईं से कहत है हे। कुकुर नहीं तो सुनिए ने। सुने ना, हमें लगे जाए परे। लागत है भाभी शंकाइ गइन और पता चल जाए तो कुटैया होइ जाए। देखी का होत है। हाँ त राधिका दिमाग से अगर दवाई दे देतिन न मलतिया के, तब तो आज त कुछ अलगे ही रहत। चला, वैसे राधिका समझदार हैं, जौन कहे तौन करिहीं। दिमाग त खराब। कहो हे, राधिकवा के देखत है, गटई में चैन बाटे, चैन बनवाए है का ओका? देखिए दोस्तों, मेरी बीवी आ गई है और हम अभी अभी राधिका को दवा हम का पूछत है? देखत है राधिका के गटई में चैन बा, तू बनवाए है का? भैया, हम 50 रुपया खरीदे, तोहे पतो ना चला। भाभी कह रही चैन खरीदा, अब तू ही समझा, देखा का कहा। राधिका कब्बे के लेके आए हैं। यही नाते इहे कुल करे बिना तू हमका खाता में बतौता ना, कितना पैसा आवत, कितना ना आवत, आपन पेमेंट ना बतौता। पगलान है का राधिका हमार? का है राधिका के पैसे देवाई? तू देवाया है, हमें लागत तू देवाया है। अरे का है, हम उन्हें पैसा चैन देब यार, पगलान है का? हमें लागत राधिका हमरे पतरी में छेद करत है। ऐसन कौनो बात ना भाभी, 50 रुपया खरीदे यार, ऐसे काहे चुप रहा। तो लागत बा भाई बहन के रिश्ता कलंक करबे का? हाँ, भाई बहन रिश्ता है, काहे चैन देवाया है? राधिका न समझाओ। कब्बे से बोलत है, समझते ना है। 50 रुपये के नाई है, तू हमें फुहर समझत है, पागल समझत है? पागल समझ जो, समझ जो। यूरजवा कसम खा, यूरजवा कसम खा। ते का करे, हम यूरजवा कसम जीवन में न खाब, चाहे सच्चा रहे चाहे गलत रहे, जीवन में न खाब, बेटवा हमार हौ। उहे बड़ा खो, तोहे खुनवाई हम ना दी गाड़ू। चला। फूलन देवी, तू इतना रुसियावा जिन करावा, चला। कुकुर कान के हो। आवा, तोरे बिदा जलेबी चटाई लिया आवा। हटा, तू जाओ हुक लेके रहा। राधिका हो। हल्का हल्का मैटर डिसबैलेंस मारत है। तो का करी, पता नहीं कैसे। तू टेंशन जिन ले, जौने लाइन पर हो वही लाइन पर रहा, हम तो ऑटोमेटिक ओके मनाई ले। हमरे तो बहुत डर लागत है, देखा का। अरे डर के नाते हर जबू का। चला देखा। भाभी खाना मांगी ने, जल्दी से दे दे, और जौन विष्णु दवैया दिया नहीं मिलाए देत है, फिर ओकरे बाद मालती खाए लइहे, जवन होई देखा जाई। देखी रे दवाई का रिजल्ट रहत है, अगर सोए जइहे तो हमर लोग के काम बनी जाई। दवाई ही हम डाल देत है, केहू देखत तो ना बा नाही। ठीक बा, अब लेके चली दे, देखी। भाभी हो, हला खनवा खा ला, तोरे भूख लगा रहा, और कुछ चाहे तो बताओ, हम जाते किचन में, भैया खनवा दे दी। जा, हम ये खा ले, मेरे भूख बहुत तेज लागे, जा। भात नाहीं बनाए रहे आज। जाना तू, बिना भाते हमार पेट भरत ना। का करी, चली गए रहे बजरिया ना, पेटवा पिरात रहा, चौरा नाहीं बीने रहे। ए भौजी, ए, ई खाना जिन खाओ। काहे? हमरे इतना तेज भूख लाग बा, ना खाई? तू सब तो चाहता ही है हम ना खाई। भौजी, हम कहत ही जिन खा, बस इतना सुना। अरे काहे के ना खाई, बताइबा कुछ? कुकुर कुकुर जुठारब का? एक बात समझ ले, तू काहे बीमार रहत हू? ई खाना जिन खा, बस हम इतने कहब। हम बेराम रही थे, खाना खाए से बेराम रही थे। भाभी, हम एक बात भुलाइए, ई खाना राधिकवा के दे दुए खाए। अब हम ना खाब, ई खाना राधिके खियाई, देखी काहे कहत हन। ए राधिका! आए भाभी। जल्दी आवा। हाँ भाभी। हमरे भूख नाई बाटे ने। आए रे बहन, तो कहत रहो इतना तेज से भूख लगा बा, अब कैसन का भे? चावल नाई, हमार पेट ना भरे, तू चावल खा। भाभी, हे। हाँ? ई खाना में निधि के दवाई ना आए राधिका। काहे के खा, ई खाना तू खा। ऐसन कौनो बात ना हो भाभी, झूठ बोलत, मजाक करत हई हो, तू खा। अरे, कैसन छोटकू जने दवाई के बात करत हन? हमें नाहीं पता है भाभी, पता न कैसन दवाई हो, मजाक उजाक करत हई, तो सोचत हई भाभी ना खाए, मोट हो जात हऊ ना आजकल। ई दवाइये के कलर, ई दलिये के कलरवा तो बदला बाटे। हरदी तनी ज्यादा होई गे रहा। ऐसन कुछ ना है, सुबेरे अबे हम अपने हाथे ले खाए रहे, सही रही, अबहीं कैसन होई गे? त ई हम दोबारा बनाए ना, तो रही भी, तू ही तो कहू भुखिया कैसे लागबा। छोटकू कहन दवाई डारे हऊ, कैसन दवाई वाई की चर्चा हमरे घरे में होए लाग बा? अरे भाभी, कुछ ना कहा थी, मजाक करत होइए, तू झूठे कैसन मजाक? जिंदगी में हम साथे रहे, कभू मजाक ही नहीं के ना मजाक करे लागन। ई खाना तू हमरे सामने खा। भाभी, हमार पेट पिरात रहा, अबहीं ना खाबे। कैसन पेट पिरात है? तू थोड़े खा ना। अब्बे हम बादे में खाए लेबे। नाही, तू अब्बे खा। रखा, तू पहले बतावत है। नाही, खा। अरे भाभी, सुना पहले बतिया हमार। अब्बे हम खा दी, अबहीं दवाई खाए है, अब्बे तोहरे सामने ये खनवा खाए लेब हम। चल थे हम रोज आओ पापा के लगे। जौने पतरी में तू खात हऊ, वही पतरी में छेद करत हऊ। आए हऊ वीडियो बनवावे, सपोर्ट मांगे, अंदर अंदर पूड़ी बेलत हऊ। हमें नींदी दवाई देत हऊ। ऐसन कौनो बात ना भाभी, ऐसन कौनो बात ना। यही लागे हमरे घर तनिके, यही लागे निके, ठीक है?